ए मम्मी, तू तो कहत रहू कि मामी खिया जैसे चलबे तैसे मामी खाब दइहें। हियाँ तो अबहीं तक एको घूंट पानी ना आवा। न जानी कौने चूल्ही भार में घुसुर गए हैं। हैं, नहीं तो इतने दिन बाद आयन, दुआरे जैसे पहुँचन गिरी बेहोश होइ गई, जैसे एनही के मूड़े माथे आए ही। अरे बनौबू खवौबू बस ना, कमहिया तो हमरे महतरिया के लागत है, हमरे बपवा के पेंशनिया के लागत है, हमरे भैवा के लागत है, तोहार का लागत है? जंगर चट्टिनी का। हमें नाहीं नीक लागत भौजी के सहूर। अम्मा न जानी का बखान किहे डारत ही। ऐसा ना कहा बच्ची, अरे लावत होइहैं भौजी तोहरे, काहे परेशान हुआ थू? परेशान ना हुआ। अरे थोड़ा मोट टाँट यहाँ ना, ये ना चल फिर पउती इतना जुआर, लेकिन कुल करा थी, मानत महा थी सबका, जैसे सुनी ही खुश होइ गई। अब उनका नाई पता रहा बेचारों का ना कि तू कुल लड़िका बच्चा ले आवत यहाँ, हम नाई बताए रहन उनका, भुलाए गए रहन, कल्लुआ पता रहा। अब का भा आवत होइहैं। काव ना कही अम्मा, पितकोप लागत है भौजी का देखे। हैं? साल भर में एक बार तो हमार कुल लड़िका आए पावत है। कौनो बार दुई ठो आवत, कौनो बार तीन ठो आवत है। सारा लड़िके हमार सिर्फ गर्मी की छुट्टी में आवत है मामी का लगे, लेकिन मामी है कि प्यार है नहीं करती, देखे जरत ही। तुम्हारी मामी जल्दी। अले तो आवाज दई दा नानी ना कि लड़कवे भुखान है, लावे दई दे कुछ तो खाए ले। मम्मी तो कहत रही चलबे पियाजी के पकौड़ी और चाह मिले, हियाँ तो गुड़ो पानी अबे तक ना आवा। हाँ, कहत रही मम्मी कि हुआँ ना कोल्ड ड्रिंक मंगवाए दे मामा से कह के, ई कह देबे, ऊ कह देबे, यहाँ तो कुछ ना मिलता है, आधा घंटा ज्यादा हुआ जाता है। अच्छा, त रुका, हम बलाई थे। दुलहिन, ए दुलहिन, कहाँ अहा? आवा तनी लड़कवन का कुछ दई दा खाए का, भुखान है कुल मिले। ले लड़िका, ले, खा सब जने, भुखान रहे हैं। तार मम्मी तोका सबका कुछ खवाए के लइके ना चली, सबेरवे दुआ भी दी। भल लइके कुछ निकरी तो याद रखा, नमकीन लइके आए हैं, नमकीन से हमार लड़िके अघइये। सोचे रहे पकौड़ा वकौड़ा बनाए दइहे, पियाज खूब तमाम खोदी है भाई हमारे तरह खेती में करत है। पकौड़ा न बनाए के नमकीन लइके आई यहाँ घंटा भर में। यह हमें बहुत बुरा लागत है, हमरे लड़िकन के क्यों पेट काटत है तो। अरे ननद रानी, इतनी जल्दी में पकौड़ा कहाँ बनि जाए? और थोड़ थोड़ा बनवे खाए, छह सात जन से आए हो तो कहाँ से इतना बन जाए? समझा करा बात का। अब एकरे ताईं चाह चढ़ाए आए ही, नमकीनिया खात रहा, चहिया आवत है। हमरे बस का अकेले नाई रहता इतना करे का, हम इतना नाई कह पाई। अब ललका दखिनहा अपने हियाँ हा, हम अकेले यही काव काव कइ लेबे। देखी हुआ आए, जैसे आए चक्कर आइगा हमरे। अब आँख खुली कौनो मेर, त कल्लुआ का चौराहा दौड़ाएन, नमकीन आवा, तब खनियाएन लइके, तब आए। अब खाए द कुछ सबर करें, दाल चाउर चढ़ावे जात ही, रोटी सब्जी बनाए रहेन भिंडी के। अब अतनी रोटियो न बनाए पउबा जतरा लड़िका लइके आया है। भतवा बनवाइन के परे तो दलियो चढ़ाए आए ही। तनी देर इंतजार करें, लड़िकवन का कहि द्या कि अब्बे खाब मिले। और नान नान लड़िका जब लइके चले लाग रहू, तो कुछ खिचड़ी सिचड़ी बनाए खवाए ले तू रहता भर के एक आध घंटा हियाँ के। हमें तो पता नाई रही कि आवत यहाँ का खाए यहाँ का पिए है, या तो फोन मिलाए दे हो तू। हाँ, बड़ा नीक बोल लिया तू भौजी। पाँच छह ठो लड़िका का नहवाउब, धोवाउब, कपड़ा लत्ता पहिराउब, कुल लड़िकन का कपड़ा हेर हेर धरब, कच्छी केतनी तो फाटी रही, कुल सियन परौं से लाग के सबका चड्ढी फाटी रही, चड्ढी सियन, बुसट सियन, सबका कौनो में दू दू तीन तीन सेट कई के लइके छह ठो लड़िका आवे मा टेम ना लागत। नहवाए लेन वह कम का रहा, ना वह लइके आते रहन। अब्बे आपन लड़िकन का खाब बनवे लागी तो बूढ़ा बुढ़ऊ का बनाई के आवे का न पड़ते। यही लिए हम लड़िकन का ऐसे लेहे चली आएन। चौराहा पर समोसा खत्तिर कुल नंगान रहे। हम कहे, "चला, कौनो बात ही नाई ना, मामा ले अइहैं, भैया देखाते नाई है, नाई समोसवे मंगाई दे, जब तक खाते ले आए देते, 100-200 के भैनी भैना खाए लइहैं तो कौनो पानी में न गिर जाए।" अरे बच्ची, भैया का आजकल बड़ा खर्चा चलत है। जब से ई घर बनवाए, ई कमरा, बहुत रुपया लागी गए। तमाम तो टाइल वाइल वालन के अबे कर्जा है, जितना कुल रुपया आवत है, कुल कर्जा में चली जात है। 2 से 3 हजार में घर चलत है। गैसी खर्चा आ तेल मसाला, बस इतना आवत है। घर का जवन रूख सूख दाली वाली रहत है, वही में गुजारा हुआत है। भिंडी विंडी बोए हैं, बैगन सैगन लगाए हैं, सरपुतिया नेनुआ वही में से आवत है, सब काट कूट के, छाँट छूट के, वही में से तनी तनी बन जात है तीन परानी का। अबहीं हमरे घर के हालत खराब चलती है। अबहीं 1 साल लागे कम से कम उभरे में। आवा जाओ लड़कियों, खाओ। जहाँ गई दाढ़ा रानी वहीं परा पाथर पानी। हमरे तो करमवा में आग लागे है, नहीं तो हुआँ रहेन तो हुआँ सिर सिर मरी, हियाँ आएन तो बूढ़ा खर्चा गिना दे। तोहार पिलसिनिया कहाँ जाती है? हुआँ सिर के खाई हूँ, हम तो यस नाय आए ही। लड़कन का बताए के लेके आई कि नानी का खुआ पिंसिन आवत है, मामा का तनख्वाह आवत है, दोनों जने मिल के खवइहैं सबका। हाँ, हमार लड़के हुआँ पूरी साल तरसत हैं टिकिया, गोलगप्पा, चाट, चाउमीन, पिज्जा, बर्गर, मोमोज का। हम कहे रोज मामा लावा करिहैं, नानी रुपया देइहैं। हियाँ आए तो नानी के पहले कंगाली धैले झूरा परिया। हम खुदे सोच के आए ही, खूब नीक नीक पूड़ी, पकौड़ी, कचौड़ी, फरा, बना, फुलौरी कुल खाबे बनवाए बनवाए भौजी से। तो हियाँ इनके न रुपया है न जांगर है, आग लागे बरे जाए। मने बहिन बिटिया के कौनो इज्जत ही नाई है। आवे तो वह वहू कन्नी काट काट खाए हूँ। ए बच्ची, जब कौनो बड़ा काम करा घर गृहस्थी के, तो दिक्कत होइन जात है। अब घर दुआर बनाए, बियाह गवन किहे, तो कर्जा होइगा। अम्मा के पिलसिनी उहमा चली जात है, उनहु तनख्वाह कुल मिलाए के दूनो जन के कर्जा भरा जात है। साल 6 महीना में उभर जइहें, तो फिर वैसे दिन होइ जाए। और रही बात तुहें खवावे पियावे का, तो दाल, सब्जी, रोटी, चाउर, ई सब तो मिलबे करे। तमाम सब्जी खेते में भय बाटे सीजन के, उ अउबे करे। अब दाल मोट मंगाए नाय, अब चाह लावत ही, खाए लिहे लड़के। अब इतना तेल फुलेल ना आवत के इतना लड़कन के ताए पूड़ी पकौड़ी हर घड़ी छाने रहबे। तेल वेल रिफाइंड उफाइंड के दिक्कत चलत ही। 1 लीटर तेल में 10 दिन पार करी, 15 दिन पार करी थे। समझा करा बात का, पकौड़िया बनाउब नाई कठिन है। हाँ, जंगरवा के मामला है, जब ललका दखिनहा रहत ही, त मदद मिल जात है, कई दिए जात ही। अब उन्हन नाई यहाँ, लड़के कुल ननियौरे गा हैं, बहुत तकलीफ ही है। हाँ बिटिया, भौजी सही कहत हियाँ। हम खुदे सास पतोह कुछ न लेई न देई, एक ठो साड़ी, एक ठो बिंदी तक का नाई लेई। सोची थी घर का कर्जा कौनो में निपट जाए। अब घर बनिन गया है एक बार का तो बात बनि गया है। हम सब नाई कहित कुछ भी, तो परेशान ना हुआ। जवन अटे जुरे दीन जाए, खवावा जाए, केहू मना थोड़ी किहिन है। हरदैया तो आए के खाबे करत हू बजरिया के कुली समनवा। अब की तनी कम्मे खाए लिहू, तनी कम्मे पहिर लिहू। ई तो कौनो बात ही ना भय कि ससुरे में रही तब का कम किस्ती कइ के खाई रही, नैहरे आई तो यहूँ कम किस्ती है। कौनी बात का? हम तो नाय, हम नाय जानित कम किस्ती में रहे, हम ना रहब। हम तो खाबे पीबे आ मंगौबे, नाहीं हम अउबे न करबे, तोहार घर दुआर छोड़ देबे। अब भौजी का बताए दा कि फरा वरा बनाए डारी हैं, छोला भटूरा फरा, ई सब जतना नया नीक पुरान चीज है, ई सब हम साल भे तरसी थी, चटनी भात चटनी रोटी खाए खाए रही थे। अब आई कुल आपन इच्छा पूर कइके जाब, केहू बुरा माना केहू भला माना। अरे ना बच्ची, ऐसा ना कहा, ऐसा ना ठीक बात है। ए दीदी, जवन है वह तो खवाए मनई, जेकरे जवन अटे जुरे, ना रहे तो का कर्जा काढ़ के ले आए? जैसे हमार सबके लड़के खात रहत हाँ, वैसे तोहरो रहिए। अब कौनो अपने घरा पिज्जा बर्गर नाई खवावत रहतू इनका सबका, जवन अतना भरुआत यहाँ। अरे अब की तनी कमाई किस्ती देखत या घर में कतना पैसा लागी गा। नैहर से हमरे कर्जा होइ गा, वह भरे का भाई दुकानिन के भरी ले, सीमेंट मोरंग के, रंग कलर वालेन के, तो नैहरो के 2 रुपया हमरे है, वह भरे के। तो दिक्कत तो होइन गया है, इकट्ठा कौनो बड़ा काम कैले हैं। आटा जूरे चाहे चूल्ही भार में जाए, हम नाय बैठी ही एकरे चक्कर में। हमार लड़िके खइहें आ प्यार से रहिहें, जवन जवन हमार लड़िके कहिहें, अम्मा कुली मंगवाऊ, नाई ठीक होए ना, हम तुहें बताए देत है, यस ना है। ए अम्मा, तीत लादत है, मिठाई मंगाई दे, रसगुल्ला, ई नमकीनिया तीत लादत है। हाँ अम्मा, थियना हुआ तमले तब ताल ताल तू थाए लेत। हम तो लबड़ी खाबे, लबड़ी बहुत अच्छी लादत है। हम तो ऐसे तात लेत ही, हम दैथे ऐसे आवत, ऐसे तत तत तात लेत ही तुले। लबड़ी बहुत अच्छी लादत है। अले तोले तब ना तौलावा पर दलेबिया तेवलिया देथे ना, तीनों दानव दले। नाई दलेबी देथे होते ना, इतना सुंदर दलेबी लई, ऐसे लत तप तत लाओ माते। वो तो हम था बिना ऐसे तल तिक ते लई गए मम्मी ते तैन, मम्मी तई धल का तला, मामा ले आई हैं। मामा ते मंदाए देबे, मामा के पैसा खल्त होए, हमले तब आपन पैसा ताए खल्त कली। है नहीं तो, तै बताए देत है। अले याल तहिए दे देती तब्बो थी तला हम। ए मामी ताह लई दाए दा, ओकरे बाद एक एक थालिया थाना। दाल ताउल लोती तब दी दे दा। हमार तब तक पेट भल दा। एक बाल हम तब बाला बले तक का छुट्टी पाए जाई। ओकरे बाद खात रहबे। हाँ बेटवा, जा तई चहिया ले आओ। चाहिए ना, भैया का फोन कई दा, तनी एक लबड़ी ले आवे, तनी छेना चार छाठू ले आइए। ऐसे कब कुल कई के लड़कन के मन के मंगाई दा। लड़के हमारे यस नाई रहते हैं, हमरे इनके पापा तनी गरीब बेशक है, लेकिन जौन कुछ लड़के खात है, मुँह मांगा लड़कन का दियत है और मुँह मांगा खवावत है, खुदो खात है। हम खुदे जौने चीज का कह दीत वह लइके आवत, चाहे उनका मजूरी न करे के पड़े। ए बेटी, पहली बात तो तोहार भैया खेते में है, और दूसर बात ही तोहार भैया अबे इतना रुपया न धरे, ये कितनी चीज ले आवे। वाह, वाह, बहुत अच्छा सीखे यहाँ सास पतोह हव की। जवन बात कहिए वो जोरते बहाना मार देइहैं। हम तो ई सोचित हमरे महतारी के देखा, 1 रुपया पेंशन ना दे पाए कि बिटिया के लड़के अइहैं, का खइहैं, का पीहैं, का ना, सब उन्हीं का दई दिहे यहाँ। समझ गए हम सब बात का, अब हम्मे ना समझावा, हाँ नहीं तो। का समझ गऊ तू, हैं? का समझ गऊ? ई कौनो बात या? दुलहिन कहत या, हमहू कहत हई कि ना यह पैसा घरे, ना स्थिति वस या, तो तोहार लड़के एडजस्ट नहीं करे सकते। के तो वहाँ एडजस्ट? ससुरवा में हमरे अपने आजी खिया कम एडजस्ट के यहाँ जो नानी खिया करे, हैं? नहीं तो का जनी काहे नानी बने के शौकियान रही, जब नानी के ना कह पौती। हैं? हमरे लड़कन का जवन चाही तवन मंगाए मंगाए दे बस। जबरदस्ती ना बतला बिटिया, सही में पैसा ना आई ना, कुल पैसा चला जात है वहीं, 1000-1500 धरा है, तब लड़के यहाँ चार ठू मनई परानी है, इलाज पानी का ना लागे हो, ऐसे कौन सी बात यह है? छनछे अप हो जाए यह कमाई, जकर कमाई में शुद्ध एक लोटा पानी ना मिले, चाह ना मिले, खाना पानी ना मिले, है नहीं तो फालतू का आइन, ऐसे अच्छा हम वहीं रहन अच्छी। हैं, आए हैं बड़े सब ऊ बन के। ए बिट्टी, का बोलत यह? कुछ सोच समझ के बोला करा। खाए के पीछे अतनी दलिदरिन होइ गया, अपने लड़कन के पीछे अतना तोरे होइ गया कि भाई भतीजा छनछेप हो कहत यह। ई बात बर्दाश्त से बाहर आए। खाओ चाहे जिन खा, लेकिन ऐसा ना बोला। कौनो में तो लड़के बीमारी हाटी से हमरे बचत हैं, अब तू फिर आइ गई का कहा है? ई कौनो बात हुआ तोहार? अब पिछली बार सराप के गए रहू कोलिका, त यह मेर भा। अरे, अतना का पेटे टहरा तू? अपने घरा काहे अतना बचावत, जौन दूसरे घरा अतना फूके मा बाझी रहत हो? हमरे नाय समझ में आवत, फालतू का बकवास करत ही। अम्मा, इनका समझाए ला, नहीं ठीक न होए। हम अपने बेटवा मर्द देवर देवरान का छनछेप न कराए पउबे इनसे। हाँ बिटिया, ई कितनी बड़ी बात तू बोल गऊ। भैया भतीजा का कोई वैस बोलत है? बड़की भौजी त तने बोल के रह गई, वही दू जनी होती त मुँह नाच देती तोहार। हैं? ई कौनो बात ही नाहीं होत है। जौन अटे जुरे केहू मना किहे बाटे? अतना यह नमकीन मंगाई, अब ढेर लड़कन में हर चीज तुरंते नाहीं मंगाई मिलते, बहुत पैसा लागत है। अब वही चीज का तू समझतू नाहीं, ई गलत बात है, गलत सोच है तोहार। अरे भाई, अब हम गलत होइ गए, हमार लड़के गलत होइ गए, हमार हियाँ आउब जाब गलत होइ गा। जब से आइन एक लोटा पानी नाहीं दी, बकवास पकड़ाई, चार हाथ बात पकड़ाई। ये दू जनी ठीक यहाँ, हम सबे बेकार ही है ना। चला, कौनो बात ही नाहीं है, लेकिन जस तू करबू ऐसे तोहरे सथवा हुए। हम सब ऐस नाय करे, जाइत है जवन मिलत तवन खाइत, जवन मिलत हुआ है पहिर लेइत ही, फालतू बकवास नाय करे, चुप रहित है। आ तनी पलटन बटुअर के ना लइके जाए जतनी लइके आया हा तू, समझियो? अरे हमार लड़के बड़ा होइ गए रहे, अम्मा से पूछा छोड़ के चली जात रहने, जे नान नान रहे वहीं के लइके जावा जात रहा। अब ललका दखिना के ना देखत यहाँ, कलुआ का छोड़ गए हाँ, सलोनिया का छोड़ गए हाँ, सब यहीं यहाँ अपने घरे। चला कौनो बात ही नहीं, तोरे करैया ना ओके अलग बात है, लेकिन ई कवन बात है कि लइव के आवा ऊपर से यह कहा कि हमार लड़के यह खइहैं, ई जबरदस्ती है ना। पूरी साल गुलछर्रा उड़ावत ही, आ 15-20 दिन मा हालत खराब होइ जात है। हमसे बोलवाए ना, मुँह खोलवाए ना, नहीं बहुत कुछ कहि दिया बा। हम तो जैसे चाहत ही वैसे होए। अब्बा हम भैया से कहि देइत ही, बहुत ज्यादा ना बना। अरे ना ना बिटिया, ऐस बात ही ना करा। जस मामला सुलझ जाए, बस सुलझावा जात है। करबे इंतजाम, करब। तू परेशान ना हो, भैया से कुछ ना कहू, भैया ऐसे दबाव में चलत हैं। भैया बाबू लोग, आप बतावें कि कौनो बात आटे? एक तो तू अतना मन लइके आया है, ऊपर से तोहार लड़के पीजे खइहैं, बर्गरे खइहैं, ई कौनो जबरदस्ती है? ऐसा बेकार है कुल। हैं? बोल दे तो बुरा लाग जात है। हम तो ऐसे कचाई गए ही। हाँ, यहाँ वही देख ले, पहले दिन से कचवावत ही। 15-20 दिन कैसे बीते, हमार जियरा जानत है। आप सब बतइहैं कि आप घरे में ऐसे होत है, ढेर के लइके आए कचवावत जात ही कि नाय? हमार वाली तो बहुत कचवाए बा। कमेंट बतइहैं।